अरे हमरे धोखवे में गवना ले आया पिया, हमरे धोखवे में गवना ले आया पिया, हो ले आया पिया, हो ले आया पिया, हो ले आया पिया, हो ले आया पिया। हमरे धोखवे में गवना ले आया पिया, हमरे धोखवे में गवना ले आया पिया। मटका भैंसियो, तहार धोखे में गवना आए रहा, हाँ? ज्यादा मुँह ना खोलवाओ, ना अब्बे किताब खोल के हम कुल धई दिया भाई। काव कही डरबो हो, काव कही डरबो, हाँ? काव कही डरबो? दादा हो दादा, हमरे संगरी एतना बड़ा धोखा, हाँ? एतना बड़ा धोखा भय हमरे संगरी, कच्चे उमर में हमार गवना ले आयो, हाँ? तोहार दादा माई, तोहार दादा माई हमरे संगरी धोखा करिन, कहिन हमार बेटउआ बड़ा लायक है, बड़ा करतूतदार बा, हाँ? एतना उमर बीत गया, कौनो चीज का सुख नाई मिला है, जंजाले में हम आइ बाझ गए हैं। बड़ा लायक हो तू नाई। अरे यस जाने होइत कि यस लायक हो कि दू दू तीन तीन मेहरारू के सम्हारे रहा था, तो हम बियाहवे नाई करे होइत। एतना लायक तू है। अच्छा, तोहार माई दादा नाई कहत रहिन कि हमार बिटियावा एकदम गाय बा गाय, लेकिन हम्मे का मालूम रहा, ई नाई बताइन कि दुई ठो सिंहियो बाय। बाप रे बाप, कि वही सिंहिया लइके हम मारी, हम नाई जानत रहेन। मारे लायक काम करबो, त मारा जाबो, जानियो, बोलो ना ज्यादा। जहाँ चार ठो मेहरारू देख ली हैं, वहीं तिति तिति, तिति तिति नाचे लगी हैं, कूदे लगी हैं। ई नाई सोची हैं कि ये छोट है कि ये बड़ा है। जब देख ली हैं, तहीं और अठलाए मछलाए लगी हैं। ई नाई सोची हैं कि चली अपने कामे धामे चली। जैसे हम तहार कुछ बुझते नाई बाटी। अरे हम कुल बूझी थे तोहार, केतना कला तू करत हौ। देखत हो भइया बाबू लोग, यह मटकी के अब हम समझाए नाई पाइब और ना सफाई दे पाइब। जिंदगी भर हमरे ऊपर शक्का करिस। हाँ, अब हम एका कौन मेर समझाई और कौन मेर सफाई दियई। हम तो परेशान होइ गए होइ मटकी से। देखत हो भइया बाबू लोग, यनही चक्कर में हमार देह देख लियो, देह झुराई गा है। दिनों रात, दिनों रात कोंचत ही, कोंचत ही, मारत ही, एकदम झंझोड़ के धई देत ही। तोहरे ही लोग अंदाजा लगाई लियो कि कैसे हम इन्हें झेलित है हमरे शरीर के हिसाब से। अब आपै लोग बताओ भइया, हम कहाँ घर दुआर छोड़ के चला जाई, हैं? कहाँ चला जाई कि ताना बोली ना सुने के पड़े? नाहीं, नाहीं, हम्मे समझाऊ के और सफाइयो दियो के जरूरत नाहीं बा, जानियो। हम्मे दइउ आँख दिहे हैं, हम आँखी देख लियब, हम्मे भगवान कान दिहे हैं, हम काने सुन लियब। तू हम्मे समझावे के कोशिश ना करो, और जानियो, और ज्यादा लड़ाओ वड़ाओ ना, हमार दिमाग खराब करो ना तू, जानियो। जाओ अपन काम बूत देखो, यहाँ लड़ो ना हमसे, जानियो, चला जाओ यहाँ से। अरे मम्मी जी, कहाँ हो? देखो, यनहू काम लाग गए। का हो दुलहिन, का हुआ? का होई गए? आओ, यहाँ बैठी है, तोहरे बुढ़ऊ के लगे। अरे नास भए नहीं कहे, कब्बो तो पतोहिया से मीठ बोली बोल दिया करो, हरदम टेढ़े बोलत हियो। जहाँ बैठा हो, तहाँ चुपाई मार के तू बैठा रहो, जाने हो? हमें ज्यादा ज्ञान नाहीं देवे लायक तू बाटे हो, जौन ज्ञान दियत हो। कवन बात बा दुलहिन? का होई गए? कोनो परेशानी बा का? अरे नाहीं पापा जी, मम्मी हमार फोन करे रही, कहत रही बहुत दिन होई गए नाहीं आई है, तो चली आओ, सबके लिया के लेके चली आओ, हमरे गाँव में मेला बहुत बढ़िया लागत बा, तो अपने बूढ़ा बूढ़ी को भी ले आना। तो हम कहन कि पूछ ले, तब का कहत हो पापा जी, चलबो कि नाहीं? अब पापा से का पूछत बाटू? आए, पापा से का पूछत हो? पापा बतइहैं का कि जाई कि नाहीं केउ जाई? जा अपने मम्मी से कहि दियो, अइहैं सभे जने अइहैं घूमे टहरे। जाओ तू मटका भैंसियो, पतोहियो के समनवा हम्मे नाई छोड़त हियो, पतोहियो के समनवा हम्मे गेर में लिहे रहत हियो। और हाँ दुलहिन, बता दियो अपने अम्मा से कि के जाने दुइ चार लोग और आवें। दुइ चार लोग और? इहे अपने ही तो सब बाय, और के जाई मम्मी, दुइ चार लोग किए हुए? हाँ, और के जाई? जतना कही था, वतना जाके अपने अम्मा से कहि दियो। आखिर गड़िया गोड़वा बन्हाई के जावा जाई, तो किराया भरवा तो वतने लागी। तो ललकी दखिनहिया कहत रही कि बड़की जिज्जी हो, और अपने बहुत दिन होइ गए तोहरे समधियाने नाई गए, तो हम कहन, "चलो, अब मौका बाय, तो ले आई चलबे।" तब अनहु लोग चल जइहैं वही गाड़ी भाड़ा से, तो कौन दिक्कत बाय? दुइ चार जने और होइ जइहैं, उतना ही किराया लागी, उतना ही भाड़ा लागी, तो का मतलब है खाली जाए से? उहै तो हम सोचत रहन कि ललका दखिनहा के कैसे हमार बूढ़ा भुलाई जइहैं। उनके दोनों जनी तो इनके गुरु पीर हुए, गुरु पीर। उनके दोनों जनी के बगैर ये बूढ़ा हमार कहूँ। और हाँ, जाओ जल्दी घर के कुल काम निपटाई लो। हाँ, जल्दी जल्दी काम धाम कर लो, सौकेरे चला जाई। ठीक बा मम्मी जी, जाई थई। अच्छा, जौधिक तोहरे लोग तैयार होबू, तौधिक जाई हम दरिये सेट कराए आई और बरवे बनवाए आई। देखो केत्तत केत्तत बार भय बाय, ठीक नाई लागत बाय। हाँ, हाँ, अब काहे नाई दरिया बनी, बरवा काहे नाई बनी? अरे जात हो समधिन से भेटाए ना, तब दरिया बरवा कुल बनबे करी। हम कहत रहन कि बरवा दरिया बनवाए लियो, तब तो तोहरे जोड़ी आवत रहा। तो अब समधियाने जाए के बा ना, तो तहार दाढ़ी बार कुल बन जाई। जा। और एक बात और कान खोल के सुन लियो, जब तो कहूँ अब की तहार कुछ कारनामा देखेन, हाँ, कौनो कारनामा देखेन, तो वहीं आए के तुम्हें हुमका दिहो, जान लियो। तुअरे दिमाग में ना मोटकी, हमेशा शैतानी हरकत रहत है। हाँ, शैतानी हरकत रहत है। अब मने बताओ, समधियाने जाबे तो दाढ़ी बार नाई बनवाए के जाबे, ऐसे जाबे भूत अस बनी के? तू ऐसे चली जाबू मोटका, हैं? जरूरे लाली लिपस्टिक लगैबू, बार झरबू, चुड़िया पहिनबू, साड़ी वड़ी पहिनबू, ऐसे जाबू, और हम ऐसे चला जाई मलिक छवनियास, तो तुहूँ ऐसे चली चलो। शैतानवे वाला कमवे करत हो, शैतानऊ नहीं के, तो शैतानी भरा रही दिमाग में ना। तुहसे हम जबान नाई लड़ाए पाइब, जाओ अपन काम करो तू, हम जाई अपन दाढ़ी बार बनवाए का आई, जानियो। चली बहिनी, ललकी के बलाई जाई और दखिनहिया के बलाई जाई। और जानत ही बहिनी, ललकी के मर्दा ना एक ठो बहुत बढ़िया साड़ी भेजे रहा, बम्बई से साड़ी बहुत बढ़िया भेजे रहा, वह सड़िया मांग के और पहिन के जाबे समधियाने अपने। कब से हमरे दिल में लोटत रहा कि कब उ सड़िया मांग के हम पहिन पाई। आज उ भगवान दिन ले आइन, चली थे आज मांग के वह साड़ी पहिन के जाब अपने समधियाने हम। कहाँ कुल हई, देखात नाई बाटी, कहाँ हई? ललकी, या ललकी, दखिनाही, या दखिनाही। ये अनहरे भतार काटी, न जानी कहाँ घरा दुआरवा छोड़ के हरदम भागी रहत ही। लागत है फिर कहूँ गई, कहूँ घर दुआरिया दिए। या ललकी, ललकी, या दखिनाही। अरे ललका दखिनाहा, कहाँ ही बहिनी? कौने बिल में घुसरी ही, नाई निकरत बाटियो? आई गन, आई गन बड़की दीदी, आई गन, बैठो, आई गन। औ अबा परे जाए, कान कहाँ बाटी, इतना गोहरायन है तब जाके बोली है। का बात बा बड़की दीदी, का इतना गोहार मचाए हो? हाँ, कौनो बात बा का? भतार काटो नहीं के, इतना तेज तेज गोहरायन है, इतना दाई गोहरायन है, तब जाके तोहार काने में आवाज गा है, तब तू आए सुनो, का चिल्लाइत बाटी, गोहार मचाइत बाटी। अरे कहूँ जाए के बाय, एक नाते आए तुहे बोलावे। अच्छा हो, कहूँ जाए के बाय, तब तो हम सोची था बड़की दीदी इतना तेज तेज काहे चिल्लात ही। कहाँ जाए के बा बड़की दीदी? अरे ललका बहिनी, जाए के बा समधियाने। अच्छा, अच्छा, समधियाने। अरे भाई, अब समधियाने जाए के तो का पूछे के तहार बड़की दीदी। हाँ, हाँ, हमहू के जाए के समधियाने, अब तुहू के चले के बाटे, अब दखिनहियो के चले के बाटे। जानत बाटू ललका, हमरे समधियनवा बड़ा बढ़िया मेला लागत बाटे। समधिन के फोन आए रहा हमरे दुलहिन के लगे, त अपने बिटिया के लगे फोन करी, कही कि मेला लागत है, अब चली आओ सब जने घूम टहल जाओ। त हम कह दिहन है कि कह दियो, और दुई चार मनई आई हैं, त हम कहन कि ललका दखिनहा कह देई, त चलो बड़ा बढ़िया मेला लागत है, चलो देख आवा जाए। हाय रे मोरी मैया, इतना बढ़िया बात बताई दिया त हमार गदगद होई गा दादा बड़की दीदी। इहे सोचत रहो कि कहूँ घूमे टहरे के मिले जाए के, त जियरा हमार हरियर होई गया। आज तू कही भी बड़की दीदी, आज हमार जियरा गदगद होई गया। अच्छा, अच्छा, कुल ठीक बा ललका ना। हे जवन तहार आदमी बम्बई से बनारसी सड़िया नाई भेजे रहिन, उहे हम्मा दई देतियो, आ उहे हम पहिन के अपने समधियाने जाबे। हमार जियरा वही सड़िया में लाग बाय। ओबा परे जाए, न जाने कौने कुसैती में हमार साड़ी देख लिही। बताओ बहिनी, अबहीं हम एक्को चक्कर साड़ी नाई पहिरन। हाँ, हमरे पिंकिया के पापा कहे रहिन कि जब हम आइब, तब वो साड़ी पहिनियो। बताओ, आज हमें न साड़ी दे देई, आ ये लफेर पफेर के लायक हम दे दिए। बिहान के साड़ी बहिनी कत्तो काम लायक नाई रही जाई। बताओ बहिनी लोग, जवन चीज ये देख लेती, तवने जीव के लपटियाई जात ही एकदम। का करी अब, कवन बहाना मारी हम इनसे? ए बड़की दीदी, ओ साड़ी तोहरे कैसे होई? इतना गरहू साड़ी, अब ओकर ब्लाउजो तो नाई तोहरे होई। कहाँ तोहार दिए ही, कहाँ हमार दिए ही, वो ब्लाउजो तो नाई होई तोहरे। तू बाटी हाथी, एस हम बाटी दूबर पातर, वो तोहरे ऊपर ब्लाउजो तो नाई चढ़ी मोर बड़की दीदी। देखत हो बहिनी लोग, देखत हो, हमें पता रहा कि ये भतार काटो बहाना मरिहैं। हाँ, ये बहाना मरिहैं, हमें पता रहा। ये हमें खियावत ही, जौन हमें हाथी ऐसे निहारत ही, लेकिन हमरो नाव है मटका देवी। हाँ, इन्हन के एक बूंद पानी देवे लायक नाई है, लेकिन देखी था तू साड़ी कैसे नाई देबू, वका हम साड़ी पहिन के मानब, पहिन के रहब तबे मानब। केतना बहाना तू हमसे मरबू, मारो बहाना। अरे तू सड़िया दियो तो वका हम पहिन के संभाल लेबै। और रहा बात ब्लाउजवा के, तो नाई चढ़ी तो गोल्डन कलर का एक ठे हम ब्लाउज सियाए बाटी, वका पहिन लेबै। जाओ, बहाना ना मारो हमसे, जानियो, जाओ साड़ी और ब्लाउज लइके आओ, और उहे हम पहिन के जाब समधियाने अपनी। और तोहरहू सब जन के चले के हुए, तब तैयार होई जाओ। कौनो ओर से बहिनी जीव हमार नाई बची, ई मोटकी सड़िया लइके ही छोड़ी, मानी नाई। ठीक बा बड़की जिज्जी, जाई थे लइके आई थे। हाँ जाओ, दन्न दे लइके आओ और झट देना तैयार होई जाओ। और हाँ ललका, रुपया पैसा लई लिहू, तनी लई लिहू रुपया पैसा, हमरे कम बेसी परी त हम तुही से मांगब। अउ अब परे जा दादा, हम जाबे नाई करब। हाँ, लागत बा ये हमरे ही भरोसे जात बाटी। हाँ। अरे बड़की जिज्जी, हम कहाँ रुपया पैसा धरे बाटी? अब की पिंकी के पापा पैसा नाई लगाइन। अरे हम तो तुही से बड़की जिज्जी मंगबे रहे कि धरे हो तो दई दिहो। अब रहाई दे ललका, तू हमसे बहाना ना मारो, जानियो, जौन चौरवा के डिब्बवा में लुकाए लुकाए पैसवा धरे ही, उहे लइके आओ, अब बहाना ना मारो, उहे लइके चला जाई। उहे पैसा लइके टहरा घूमा जाई, और जूतो ना छोट करो, बाद में तोहार कुल पैसा लौटाए दिया जाई। राम दे बहिनी, काव कही, अपने जीव के बात यह मटकी भैंसिया के कब्बो ना बतावे, और ना कौनो चीज देखावे। नाई तो बहिनी जानत हूँ, ऐसे जब जब एकर ऐसे वक्त परत है, तब ऐसे मांग मांग के लइके चली जात ही। अब तो बहिनी हम ऐसे चेत से रहबै, एका लेकिन हम कौनो चीज देखाइब नाई। चलो भैया, काम होई गे भैया बाबू लोग। अब आप लोग के कैसन वीडियो लाग? अरे हमारे जिज्जी, जल्दी आओ, जल्दी आओ। अरे ये हमार बहिनी जल्दी आई, हम भुलाब नाई। बम्बई पहुँचते तोरे सबके लगे फोन करब बहिनी हो, हम नाई भुलाबे। ऐसा ना सोची कि हम भुलाई जाब। अरे यार, चलबू की है, बस ये खाली रोई धोई रही। जब अतना मुँह रहा तो ना चले होते, घर ही रहते, हम अकेले चला जाइत। झिनकू बप्पा, हम तोहे अकेल छोड़ब नाई, जानेउ? जब तोहर गाँव में नाई भरोसा है, तो शहर में कौन भरोसा है? तू काव करो? अरे प्यार मोहब्बत बाटे इनके सबसे, जानेउ? तब मोहाइत बाटे, तब इतना रोइत गाइत है। अरे हमार जिज्जी भुलायो ना, अरे हमार जिज्जी हो, केकरे सथवा बैठब हम, दुई चार झोंक बतिया करब हे जिज्जी। जाती जिज्जी, लेकिन जल्दी आयु। हाँ। अरे तो हमहू तो बहुत मोहाइत है, तो हमहू कहिया कह दे भेंट लेके एक जनी का करिहे। झिनकू बप्पा, दिया तो जा रहा ना, जाने दिया जा रहा ना, एक बात तू जान लियो, समझो? हमार सखी सहेलर हुआ, हमरे जेब का बीजत है, हमसे पूछो, तू तो खाली बहरे पहले उलर गप मारत हो। जिज्जी जात तो ही, लेकिन भुलायो ना जिज्जी, और जल्दी आवे के कोशिश करियो, ऐसे कि दखिना तोरे बिना रही ना पाई हमार जिज्जी हो। अरे ए बहिनी दखिना, तू कैसे सोच लियो कि हम तुहे भुलाई जाब? हम तो तुहे नाई भुलाई पाई, एक बात तो का जान लियो। अरे हमार जिज्जी, सगवा गवा कोटई सथवई जात रहन। अब कैसे जाबै केकरे सथवा, अरे हमार जिज्जी। देखो ललका बहिनी, पतुआ छोड़ के जाइत है, ओही के साथे आपन चली जाओ, घर दुआर हमार देखे, हम जल्दी आइब। हाँ, झिनकू बप्पा को लेके आइब, टेंशन लियो ना। का बोलत, हमरे पतुआ के नजर राख्यो, देख्यो तो कान ना भरे पावे। अरे ऐसा है, टिकटवा खरीदे हो बैठे खातिर, गड़िया नाई खरीद लियो है। हाँ, ड्राइवर तो खातिर रुके बैठा रही। चलो जल्दी बैठो रे, छूट उठ जाई। नास पीटू तो बहुत मरा जात हो, तुहाँ है जा भगवती लूट के लइके चली जाए। मने तोरे आँख दीदा ना ये ढपर ढपर ताकत बाटे हो। और इतना तुहाँ जल्दी कौन दीदी बहिनी के इंतजार है, क्या नाम है तुहाँ? जो तू का बात मरा जात हो? जिज्जी तहार घर दुआर हमरे सब देखब, टेंशन ना लियो जिज्जी हो। घर दुआर देखब हमरे सब, कैसे ही भुलाई गए तू के का बात ललका दखिना। घर दुआर तहार नहीं देखी है, सारा काम काज करा जाई जिज्जी। मैडम चाय, चाय। दूध वाली चाय, गरम चाय, चाय, चाय। अरे चाय ले लो, चाय, मैडम, चाय, मैडम, मैडम। लेकिन इनके पर जरूर ध्यान रखियो। का बोलते, भैया पहिया, निरहू भैया पहिया। ये मोरी मैया, तो कचवाए लेकिन चाचा लेकिन भाग गए उन्हें अपन चाय बिलार। अरे मैडम, गर्मा गर्म चाय है, पी लियो तो और तेज आवाज निकली आपके हियाँ। मैडम, एक गिलास, एक गिलास मैडम। नहीं भैया, हमें चाय वाय नहीं पिए के एकदम, का बताई, स्टेशन पर के चाय एकदम जैसे छगड़ी मूत रहा था, हमें चाय वाय नहीं पिए के, हाँ, नहीं तो। और जिज्जी, एक बात जान लियो, अगर केहू टरियने महिया कुछ दिहिस खाए पिए के लिए जिज्जी, तो खायो ना, एक बात जान लियो जिज्जी, नहीं तो ऐसे बहुत जने का लूट लीन बाटे खवाए पियाए के बहुअस कई के। मैडम, गरम चाय, गरम, गरम, गरम चाय, मैडम, मैडम। दो तीन दफा से दाए गए हैं, लेकिन कोनो चीज खाएन पियन नहीं है। चल ले भाग रे, बिलार अस ताकत है सारे। हाँ, जब एक दाई कह दी कुछ नहीं चाहिए, तब का लाग है? मैं जबरदस्ती तू चाहिए बेचबू का? अरे चलबो यार, तू चलो यार, बैठा जा, तब बस उठाए उठाए सूटकेस यार, कचाई गया हम तो। हाँ, भली भाई। अरे बड़ा कंजूस हो तोरे सब यार, अब लगता हम कहूँ और बेच लिए हुए। चली कहूँ दूसर देखी। बड़की भौजी, पाए लागी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। जिज्जी, गोड़ धरी थे। खुश रहो चमेली बहिनी, खुश रहो। अरे भौजी, ई बताओ, केहू के बतायो नाई, ई अकेले अकेले जात हो बहिन, हम गउँवा में पता पायन, तो भागा गा हमरे दूनो जने मोटरसाइकिलिया से कि चलो, अबहीं स्टेशनवा पे होइहैं, मिल लिया जाए। और निरहू भैया, तू नाई बतायो, मने हम ना चली सथमा। अरे सुखवा, हम बिना तोरे जाइत, आय? तोका याद होई, बिना तोरे तो हम संझे के लोटा लेके नहीं जात रहन कहूँ, साथे बोलाई लेत रहन। यस कहाँ हो सके तो बम्बई तोरे बिना चला जाइत। लेकिन अब का करी, देखो ठंडी के दिन है और शादीशुदा हो, नई नई शादी भा है, तो तुम्हें लेके जाइत तो नहीं ठीक रहा ना, उचित नहीं लाग हमें। अरे नाई भैया, ये अचानक जाए के परत बाटे बम्बई। जान लियो, कुछ जमीनी उमीनी के कुछ बात रहा, तब जाए के परत है। जमीन वहाँ लिखाए रहन बहुत पहले, तब अब सब छकावत है वका, तो वही के नाते जाए के परत है भैया, लेकिन जल्दी आइब हम, वहाँ रहब थोड़ी ना। अरे भौजी, तो बतावे के चाही, हमहू चला चली सथवा। अब तू बिना बताए चल दिहु है, बताओ। अरे नाई भैया, परेशान ना हो, हम जल्दिए आई जाबे फिरू। अच्छा सुखे, तोरे दुनो परानी जाओ भैया घरे, और मोटका दखिनहा तोरे सब जाओ, मोटका दखिनहा कही थे, हमरे मुँह से गलत निकलत है, काऊ कही, ललका दखिनहा भौजी तोरे सब जाओ घरे, और अब चली थे मुँह बैठी, गोड़ खड़े खड़े पिराए लाग। बहुत तोरे मुँह से गलत निकलत है, हरदम मोटका मोटका तोहार आदत पड़ गए नहीं। बताई वही लागे, चलो तू।